अरे दादा, हम अपने महबूब से मिलने उसके घर गए लाल गुलाब लेकर, ये कहने कि हमरा के दिल देबू का? अरे दादा, इतने में उसकी मम्मी ने दरवाजा खोला तो हमने डर के मारे उसकी मम्मी से कहा कि चाची, 2 रुपया मा गुलाब लेबू का? अरे दादा रे दादा, तुमका बताए थे भैया कि आजकल जैसे सभे करत रहे वैसे हमहू करे लागेन। अरे दादा, शादी से पहिले हम चला गेन अपने ससुरार। अरे दादा, अपने उ जौने से हमार बिहाव हो रहा ओसे मिले। अरे दादा, तुहैं बताई थे भैया कि उ तो मिली नहीं, मिल गया ओके बप्पा, ओके भैवा। अरे दादा, यतना हम्मे गिराए गिराए मारिन वही घरक पिछुआरवा गन्नवा मा ओकरे कि का बताई। जहाँ हमार बिहाव होते ना, उनके पिछुआरवा गन्ना लाग है, तो वही गन्ना चुप्पे बैठा रहन। बस ओके बप्पा, ओके भैया देख लिहिन, और हमें लागत है कि हमें चीन्ह नाई पाइन। अगर चीन्ह जाते तो मरते काहे? ऐसे मुहा उहा यका कुल ए बांधे रहन, ऐसा है। बस तुमका बताए थे, जानिन कि जानो कोनो आवा है चोरी वोरी करे, और मुहा हम बांधे रहन, खोले नाई। और तुहें बताए थे, यतना मारिन, यतना मारिन हमरे हुआँ ससुररिया के, हमरे जहाँ हमार सदिया होए वाला है ना, ओके बप्पा, ओके भैवा मिलके कि पूरे देहिया पे हमरे कबड्डी खेल गए। अरे दादा, तब का करी, मुँह लुकवाए लुकवाए, ऐसे बांधे बांधे आयन पहुँचेन, अरे दादा, गोंडा बाजार मा, और दर्द का टीका उका लगवाएन, दवाई वाई लिहन। एक दुइ जगह लाग गहरा खरोच न हवा हुआ है हमरे मारिन हा जौन सभे, तो हम मलहम वलहम लगाएन और हम घरे अपने, अरे दादा, आए के चुप्पे लेट गेन, खाना पानी नाई खाएन। हमार बप्पा पूछिन, कहिन कि करे, कहाँ रहिस तो 2 घंटा से गायब रहित, आए मोटरसाइकिलिया लिहा? हम कहेन, बप्पा, कहूँ नहीं गएन ना, कौनो काम के तलाश मा कि कहूँ काम मिल जाए तो चार पैसा के मेहनत मजूरी करी। कहिन, निकम्मा के रे, बेईमान के रे, तू रतिया में यहाँ काम काज हेरे जात हो। हमार बप्पा कहिन हमसे कि तू रतिया में काम काज हेरे जात हो, हमें सब पता है, हम उड़त चिरई पहचानित है भैया। तो हम कहेन कि बप्पा, का पहचानत हो? कहिन, हम नाई जानित है, तू अपने ससुररिया रोजे जौन दौड़ दौड़ जात हो कुकुरोन घतन, अबही बिहावा तय किहन है, और कहूँ अगर तोहरे सार या ससुर कुछु शिकायत किहिन तब एका जान लियो कि तोहार बियाह हुस होइ जाई, हम बेइज्जती न सहि पइबे। हमरे बप्पा का होई क्या शक, लेकिन यका नाई जान पाइन कि हम्मे हमरे ससुररिया वाले गिराए गिराए के खूब मारिन ही है भैया। अरे दादा रे दादा। तो जेकर शादी ब्याह तय हुआ है या तय हुए वाला है, उनसे भैया हम अतने कहबे कि मोबाइल के जमाना है, मोबाइल तो तुरंते बियाह जैसे भा तैसे फट सेनी मेहरारू बातचीत चले लाग, तो कि यह बड़ा एक मोबाइल फट देनी पकड़ाए दे, ऐसे निकाल के जेबिस कि या लियो लई जाओ, मोबाइल पर बतवाए लियो, ठीक है। लेकिन अगर बियाहे के पहिले तोहरे लोगन के मेहरारू बलावत हैं कि बाबू तई चलाओ नैहरवा, तई चलाओ बजरियम, तई चलाओ गौवा के पिछुअरवा, ए भैया, कान पकड़ लिहो, जायो ना। अब अगर जाबो तो भैया, चाहे गाँव के लुक्खा लुंगाड़ा मिल गया या कोई मिल गया, ते पकड़ के काट देई हमरेन घत, तो हम तो बर्दाश्त कर ले गए नहीं। लेकिन तोहरे लोग का अगर कहूँ जान के टोला मोहल्ला, तो बड़ी बेइज्जती होत है बाबू। इसलिए भैया, जेके शादी ब्याह तय है या शादी ब्याह होए वाला है तय, उनसे हाथ जोड़ित है कि मोबाइल पर बतवाए लिहो मेहरारू अपने, लेकिन ओकरे कहे के चक्कर मा ओकरे घर के, ओकरे गाँव के, ओकरे कहूँ वैसी आसपास मौजा मा जायो ना बाबू। अब अगर जायो तो अपने हाथे में यहाँ का कहते हो का आयोडेक्स वगैरह लिहा जायो, दर्द के गोली लिहा जायो, काहे कि अगर कहूँ पकड़ गयो तो होइ सकत है फायदा तो ना होए तोहार कुछ हुआँ गए मेहरारू से मिले, लेकिन नुकसान भैया काफी होइ जाई। काहे कि पूरे देहिया हमरे कुल मिला कबड्डी खेल गए, अब पूरा देहिया हमार जैसे फरिया दिखात है, हुआँ वाले हमरे ससुररिया वाले मारिन बाबू। यह लिए तोहरे लोग होशियार रहे, हाथ जोड़ित है। हाँ भैया, अरे दादा।